कहूँ बोकरी ओकरी मिलत नहीं है, का कहत हैं? अरे दुबई में चला यार, बोकरी। सही यार? सही यार। चला फिर दुबई में चला जाए यार। हाँ यार। चला। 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 भैया बोकरी, बोकरा बिचाऊ है। ए भैया बोकरी, बोकरा। हाँ। ई कौन बोकरी है? दुबई बोकरी है। अरे भैया, बड़ी तू यार, यार, मर जा। अरे भैया, भैया, तै चेक करत है भैया। ए, वो बताओ, ये जा। अरे लेइन खाती आई, केतना लेबे? चल, चल, चल। हाँ? ले तो है, कितना देबे तू? अरे लइ ल्या 1100 रुपया। 1100? हाँ। भाग जाना तो चप्पल फाड़ के खेले लागा। अरे, अरे, शांत रह गए, भड़का रहा था ना तू। कैसे बात कर अच्छा, तो कितने दे दे? 10,000 लागी। कम भैया। कुछ का कम दाना ना तो का कम कइल हर ये तू ना देबो। अरे यार, अरे मान के 1500 रुपया कम कइल। दुबई बोकरिया कौनो इच्छा उच्छा नहीं करे, अंदर का का है पता नहीं है। का कहा था हो तू? लेबै ना। बियान तो लागत ही है, 10 चल हजार। बियाह कैसे ना? अच्छा, रोका रहा, हम सब वही गोश्त खवाए। अच्छा, रोका। का हो? ये 10,000 रुपया कहा था है? का करे, दे दे? नाही यार, कुछ कम करावा के। हाँ? बहुत महंगा बा। 9000 दे देवा जाए। 9000। चला बात करी साहब। कहो भैया। हाँ। 9000 रुपया ले ले यार। अरे यार, 9000 के ना। अरे यार, दे दे यार। चार बकरा बेचे ही थी ना पड़े। अरे यार, लावा अच्छा दे दे, का कहती हो, 9000 ले ले। 9500 दे दे। अच्छा, चला ले, ले ले, हो, पकड़ा, पकड़ा। आराम से, आराम से यार, पैसा पहले दे। भैया, पैसा में है, कह देता है। मोबाइल से? हाँ, हाँ, ठीक है, चला। नंबर बोला। नंबर? हाँ, हाँ। लिखा, 6262। 6262। 17। 1 6262। 6262। हाँ, ले। बस ठीक है। ठीक है। पैसा पहुँच गया है, हाँ? हाँ। आराम से ले जा, चल। ठीक है, ठीक है, हाँ। उठा ले यार। ले। घोड़ा आ गया। ए, छोटू, बलराम, बलराम के नाम से बलराम। कौन का? काहे भड़कत हो? चल। भैया, हाथ खराब कर दिया। बड़ी चरबियान का बीसों हजार को माल ये है यार। हाँ। बड़ी तगड़ी माल लागत ये है। कमाई खूब होई। कमाई तो हमें जान ले कि दुबई ना आवे ला आया है। हाँ, ये नगदी बार आए हो। चला। कैसे ना आवा? बात करा कि चरबीदारी है, चला आवा चली हो। आवा चला जा। चला, लाई चला जा, बाजार में चढ़ावा जा। ले भैया बोकरी बोकरा मीट, ले भैया खसी। चला आज अम्मी मंगाए हैं बकरा के मीट, चला लइ आई जा। भैया बकरा बकरा है? हाँ भैया। बकरा गोश्त है? हाँ भैया, एकदम ताजा माल है, दुबई के माल है। कितने में है? कै रुपया में है? भैया, 250 रुपया तोला और 500 रुपया पौआ है। अरे भाव कहाँ बाटे? भैया, एकदम सामने माल दिखात नहीं है। ई भैया बकरा है? भैया, बिल्कुल बकरा है, दुबई के यहाँ बकरा। ये हमारे यहाँ इसे पिलाई कहते हैं। अरे यार, इसको पिलई कहाँ कहते हैं? भैया, ई पिलई आटे भैया, चला, ई पिलई बेचत बाटे। भैया, भाई, 10,000 रुपया के लेके आवत है दुबई से यार। कौन चूतिया बने? अरे यार, चूतिया तू हो गया। अरे यार, ये हमरे की एक बकरी रही है, तो कहते पिलई। पिलई है? हाँ भैया। सही पिलई है? अरे भैया, पिलई है। चला ठीक है, हम कंप्यूटर पे जांच किया। अरे भैया, जा, जा, जे पे जा, जा, तू मारा खा गए का बेचे ले आए बाटे। अरे भाई यार, अरे चल छोड़ा भाई, नहीं, नहीं, एक ले पहले चल कंप्यूटर पे देखी तो। यार, 10,000 रुपया के लेना कहा था पिलई या का कहा था? चला जांच करा के देखा जाए यार। चला यार। का भैया, राम राम भैया, राम राम। भैया, एक 10,000 रुपया दुबई से अबहीं भाई खरीद के लेके आवत है। कहा था, का कहा थे गौवा वाले की पिलई आता है। आवा चेक करी का आता है। देखा यार, एक चेक करा था। कांटा धरा है। हाँ, कांटा धरा है। लावा चेकअप करी। हाँ, चेक करा। ई तो भैया पिलई आटे, तो के बुद्धू बनाए से। कैसे जान पाया कि पिलई है? देखा, पिलाई आटा है। अरे यार भैया, 10,000 रुपया उधार गवा दे।